तो राम राम भैया, नमस्ते, प्रणाम। कैसे हो दादा आप सभे कोई? देखो दादा, एक वीडियो और ले आए हैं तुमरे सबके कत्तिर भैया। ई देख सकत हो, हमरे हाथे मा है सिंगकॉक भैया। ई टोंटी केर जौन है कोर हियाँ बनाइत है दादा, ई देख पावत हुई हो। तो ई सिंगकॉक आए, ई जौन है देवाल महन भैया लागत है या टोंटी, या देवाली में लागत है दादा। तो देख सकत हो, दे हलवा मेर के मसाला हमार बन के हुई गवा है तैयार दादा। तो ई देख सकत हो दादा, यू हल्का बहुत है यू मसाला, यू जौन देखत हो बहुत हल्का मसाला है यू। ई दिखाई दी तुमका सबका, यदे यू देखो, बिल्कुल माटी केर आए, जौन खेतन महन माटी नाय होत है दादा, यू वहै आए बारू रेता। ई देखो, पाउडर मार दीने ना, उके बाद देखो दादा, उंगरी से सब लगाए लगाए के और कोर भैया बनाए के एकदम फिट कइ दिहा। तो दादा, लास्ट तक बने रहो वीडियो महन, और तुमका सब कुछ मैं दिखाई और सब कुछ पता लागी कि तनिक तनिक भर कैसे बनत है, और इके तनिक तनिक भर जानकारी तुमका सबका आज पूरी देबे। तो आप सभे बने रहो लास्ट तक। और ई देख सकत हो भैया, ई भूलन भैया जौन है, ई कोर बनावे के शुरू कइ दिहिन। ई भूलन भैया जौन है, कोर बनाए रहे। ई देख सकत हो, कोर बन के भैया एक ठोरे टोंटी के होइगा तो कोर बन के तैयार। अब दोस्त, ऐसे ऐसे बनावा करबे और तुम सभे देखा करो और बतावा करो। अब यू देखो गंगा जल, यू गंगा जल जौन है, इमा जौन है लगावे के पड़त है मसलवा महन। जो अगर इका न लगाओ तो ससुर यू सूख जात है, और जब सूख जात है तब जौन है यू कोरवा टूट जात है। तो यही के मारे गंगा जल लगावे के पड़ता है, यू पनिया जौन भरा रखा है यू। हाँ, यू देखो धूरा मार के, उके बाद भैया फिर लगाई के, और एक देखो फूंक ऊंक मार के बढ़िया जादू मंतर कइ के, उके बाद तार इमा एक ठो परत है दादा सरिया, एकदम बारीक सरिया कहि लियो। हियाँ हमसे तार कहित है, 18 नंबर तार, एका सरिया कहत है। ये देख सकत हो दोस्त, यो ऐसे पूरा दिन दादा यू बनावे के परत है, you core, you देखत हो, मार मंगलुआ भैया एकदम मार छटपटात है। अरे भैया छटपटा ना, बन जाई, बन जाई। ये देख सकत हो दोस्त, ये जितना कोर इधर ही जौन बना बना परा है, यू सब जौन है भैया, सब ये हाथन से ये सब बना है। और ये देख पावत हो, you core पलटी मार दिया दादा, और फिर मार दिया धूरा, और फिर देखो दादा, यू उंगरीन से लागी मसाला, जो अगर सोचो गदौरी से लगाई दी तो गदौरी से न लगी दादा। ये देख सकत हो, यदि तीनों जो जोड़ जौन है, यू तीनों ठौरे इका बंद कइ के और फिर रगड़ के और खोल दे के वहाँ तनी झाड़ू पोछा मार दी। ये देख सकत हो दादा, ये तो इका पोछा वोछा लगावे के पड़त है बिच्चा बिच्चा महन। जो अगर पोछा न लगाओ तो ससुर तहूँ चपकत है। यू पाउडरवा जौन रखा है, यू देखत हो, यू उजरका जौन यू का कहत है इका, मैदा, यू मैदवा मारे के परत है इमा। ई देख सक रहे हो दोस्त, और ई तार मोड़ के वही बिच्चा महन बिल्कुल बराबर महन रखे के परत है। ये दे, ई देख सकत ही हो दादा, देखात होई तो देख लो दादा। ई देख सकत हो दादा, पकड़ के टांग उधर पटक दीत है बार ऊपर। चलो उधर, उधर झुरान करो अपन एक किनारे। इनका बनाए के यहीं पर हन उल्ट दीत है, अपन परे रहो। जब ढलाई करे के होई तब्बे तुमका दादा उठइबे, ओके पहले न उठइबे। इधर देख सकत हो दोस्तों, ये दोनों उठाए के और चपकाए दियो। ये देखो, चपकाए के और इनके तीनों मुंडी पकड़ दबाए के और रगड़ के इनका उठाए के पटक दियो और बन के होइगा तैयार। तो दादा, इके ढलाई के वीडियो जो अगर देखे के है कि ढलाई कैसे होत है और इके पूरी तैयारी कैसे होत है दादा, तो जरूर जाए के यही चैनल पर देखो भैया, काका, चाचा, और पूरा आनंद लियो। कोर मशीन से कैसे बनत है, यह वीडियो यहीं पर परी है, तो दादा जरूर जाए के देखो। और ढलाई, अरे दादा ढलाई, ओहो, मजे आए जी, देख लिया हो तो। सही बता रहे हैं, यू देखे के ना पइहो तुम कहूँ और दूसरे बा वो नाच ठुमका चाहे जोन देखो, यू सब ना देखे के पइहो। ये देखो तो हमरे हाथे में, यू आए टांग, यू ससुर, यू टांग वहै आए यू, जौन देवलिया महन लागत है, जौने में से पनिया आवत है, यू वहै आए टंगवा। एका हम सबे हियाँ कही थे लेग, लेग। तो अरे हम सबे गाँव देहात वाले तो हम सबे यक्के बात जानी थे का, टांग, पैर। तो दोस्त, ये यही है। तो इका भर के आप सबका दिखाई थे, इमा तार परत है, तो तार नाय डाल रहा है फिलहाल, ये देख पावत हुई हो। तो इमा जौन है, ऐसा हाथे में का गिरई हो भाई, टूट जाई, फिर मसाला बन जाई। इका मैं ये देखो, बनाए दिया मसाला फिर। तो दादा, इमा तार नाय डाल रहा है, तो तोड़ दिया, यहो बनावे खाए अब। यदि इमा लागत है दादा, you wall mixer आए, ये तुम सभे नाई नाम जानत हो तो हम बताए दीत है, वॉल मिक्सर आय, ये दोनों जौन पुछिया इधर निकरी हैं, यही मा लागत है। You आय फन जौने तरफ से पानी देत है, दे यू देखो, लगिच्चे से देखो दादा, ये तीनों हैंडल आय, इमा जौन घुमावत है, जो पनिया गिरत है, एक मा गरम, एक मा ठंडा, और एक इसलिए है जौन जो कोई नहात ना होए उनके काम आवत है, वही न खोलने उका। ई देखो दादा, ये सब अलग अलग पुर्जा इमा लाग हैं, कहूँ हुआँ यक्के साथे बन के तैयार होत है। सब अलग अलग पुर्जा, हैंडल अलग, स्पंडल अलग, फन निके अलग, दादा सब अलग अलग है। तो यदि यही पीछे यू लागत है, यू है ऐसे लागत है पीसिया, देख पावत हो ऐसे। यही में साबर लाग है, जौन का पकड़ के छुर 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 बरसत है, तो वही में नहात है, वही में सबरो यही में लाग जात है। ये दे, यू यही ती लागत है सबरवा यही मा। हाँ, वो उठा के हम चपकाए देत हैं, वो पकड़े लाग रहत है। तो दादा, ये देख सकत हो, यहाँ के रहा है यू। तो इका अब्बे बनइबे दादा, यही के साथे लागत है ये गुल्ली। तो ये जौन सिंकवा जौन बनाइत है यू, यही महन लागत है गुल्ली, तब्बे फन लागत है। कम से कम 1 फुट के फन लागत है, अतरा ऊँच केर। है, ये दे, जैसे ये फनवा लाग है पनिया के निकरे वाला, और यही मेर के फन लागत है बड़ा एक, यही महन। तो वो गुल्लिया वही में लागत है, तो फनवा वही में कस जात है, और ओके बाद जौन है, यू बन के होइ जात है तैयार। ये देख सकत हो, वैसे लागत है, कोर से समझो। देखो, ये जस है, ऐसे दिवाली में लागत है, इधर लागत है हैंडल, इधर लागत है फन, और ये जस केहे रहन, वह हिस्सा लागत है दिवाली में। ये देख सकत हो दोस्त। तो दोस्त, कहाँ से वीडियो देखत हो, कमेंट करके जरूर बताओ, और पूरा लास्ट तक बने रहो, आनंद आई तुमका सबका, और मजा आई दोस्त। और कहाँ से देखत हो, ये जरूर कमेंट बॉक्स में लिखा करो। और दादा, हम सर्वेश कुमार, तुम्हार भाई, तुम्हार छोटा दुलरुआ, यहाँ पे लगे हैं, काम कर रहे हैं मज़े से, और गाना गाते रहते हैं, इसी में टाइम पास करते रहते हैं, काम करते रहते हैं दोस्तों। परदेस का मज़ा पूरा ले रहे हैं। ये देख पा रहे होंगे दोस्त, ये बन के तैयार हो गई हमारी गुल्ली। ये देख सकते हैं, इसमें तार नहीं लगता है, इसको आसानी से ऐसे गिरा देते हैं। फिलहाल आप लोगों को दिखाने के लिए हमने बनाया था, तो इसलिए इसको तोड़ दिए। अभी इसको बनाएंगे बाद में। ये देख सकते हैं, हलवा जैसा हमारा मसाला तैयार है। और इसको किसी दिन ससुरे को लिया के चीनी ऊनी, ओके बाद जो है मिलाए के और आराम से ती खावा जाई। एकदम हलवे मेर के खाए के, कौनो दिन खाए लिए के पक्का। तो दोस्त, गला नहीं ठीक है, इसके लिए माफ़ी चाहते हैं। और ये देख सकते हैं दोस्तों, ये ऐसे जौन है बना करता है कोर, और जौन है निकरा करता है। और भैया जुगर के ढलाई देखे के दादा, तो ढलाई देखे के तो कमेंट करके बताओ, तो यही केर वीडियो हम बनइबे, जौन ई बनाई थे सिंकुखवा, तब तुमका सबका पता लागी कौन मेरी निकरत है। और दादा जुगर और देखे के तुमका सबका वीडियो, तो जाए के देखो, एकदम धमाकेदार वीडियो बनाए के छोड़ा है तुमरे सबके कत्ते दादा। तो जरूर जाए के चैनलवा पर यहाँ देखो और ढेर सारा प्यार दियो और चैनल का सब्सक्राइब करो, लाइक करो और मित्रन का शेयर करो। का समझो दादा, तुमरे सबके हुमस्ती आयन हियाँ बाहर परे हैं तो तुमका सबका दिखावे का तरीका बनाइत है और देख पावत हो दोस्त। तो दोस्त, ऐसे ही बना करता है, ऐसे ही कारवां चलता रहता है। और दोस्त, ये देख सकते हो, ऐसे ही सिंकौक जौन है और बनावे के, तो एका बनाए के बाद जौन है वो टंगवा बनइबे। ये मसाला देखो, ये दे, ये परा है ससुर, ये बरुइये आई, ये कुल जौन खेतवा वाला होत है, लेकिन अपने हुआँ खेते में नाय होत है मेर के। ये पियर पियर बारू अपने हुआँ खेते में नाय होत है, ये कहूँ कहूँ होत है, हमरे उधर तो नाय होत है। ज़्यादा नीचे खोदो तो जौन है वह उजरका निकरत है, जौने से घरा वरा बनत है। ई देख सकत हो, पकड़ टांग पटक दिहा करो उकेर। और फिर मारा धूरा और तनिक भर लगाए के अपन ये जौन गंगा जल रखे हैं, ये फिर बनाए के रहो, इनका एकदम फिट कर दीत है। अरे भैया मुड़ैछा, का हाल है हो? ओ भैया जोखन, ये भैया मंगलू भैया न बोलिहैं, ये भैया लगे हैं अपने काम में हैं दोस्त। और तुम सभे कौन कौन काम करत हो दोस्त, कमेंट करके जरूर बताओ। और फिर मिला जी कौनो वीडियो में हैं दोस्त। तो हम आपसे यही रिक्वेस्ट करबे कि एक चक्कर ढलाई के वीडियो जरूर जाके देखो। और तब तक के लिए दोस्त राम राम, टाटा, बाय बाय, फिर मिलेंगे किसी वीडियो में। बहुत बहुत धन्यवाद आपका लास्ट तक देखने के लिए। और फिर एक बार कहना चाहेंगे आप लोगों से दोस्त, मेरे भाई, मेरे बंधु, कि वीडियो का ज़रूर शेयर करो, तब्बे जौन है दोस्त थोड़ा हौसला बाढ़ी। कमेंट करो और चैनल का सब्सक्राइब करो। बहुत बहुत धन्यवाद। फिर मिलते हैं किसी वीडियो में। राम राम।